खुश रहा दुलहिन, खुश रहा। खुश रहा दुलहिन, मांग कोख से भरा रहा, गेदहरा वदहरा खुशखबरी द्या। खुश रहा दुलहिन, खुश रहा, ऐसे पूरे परिवार के हंसी खुशी रखा, इहे आशीर्वाद देत हई। अरे बड़की जिज्जी, बहुत सुंदर पतोह पाए हऊ दादा, एकदम लाजवाब पतोह बाटे। बिना तोहरे बोले सबके गोड़ पाँव धइ लिस हमारे जिज्जी, और काव चाही, ऐसने पतोह तो चाही। अरे, तो हमार पसंद के पतोह आए बाटे, ठीक है? हाँ, जैसे हम संस्कारी रहन, वैसे हमार पतोहिया नाई संस्कारी रही? भगवान करे हमारे जिज्जी, सबके सबके तोहरा जैसन पतोह द्या, संस्कारी, सुशील, एकदम गुणवान, जानियो। तब का हमारे जिज्जी ही अपने अड़िया पड़ोसवा में देख ल हमारे जिज्जी, गौनवा अउते आपन जात जनाए दिही, जानू, एक एक मेर के पहिनी थी कपड़ा, बाप रे बाप, न ससुर के शरम बाटे, न जेठ के लाज बाटे, आय, न गाँव के बूढ़ पुरनियन के लाज बाटे, कुल लाज धो धा के पी लेहे हई। तोहरे पतोह हमारे जिज्जी इहे लुगा पहिनत है दादा। पतोह लुगा पहिने इज्जत ना गवाऊ बड़की जिज्जी के, ना तो सुतनी पहिन पहिन ना घूमो दादा। अरे नाही, हमार पतोह दादा संस्कारी पतोह, उ कुल करम थोड़ी ना करे जाई। अरे उहू तो इज्जत पानी बना बाटे, आय, अब यहाँ आए बा अपने ससुरारी, आय, अब ओकर इज्जत पानी यही कुल तो बाटे, आय, तो अपन इज्जत पानी वैसे थोड़ी ना खोई, मने पढ़ी लिखी बाटे और कुल चीज में दिमाग एकर बाटे, तब ऐसन हमार पतोह नाई करी, जाने ललका देखा ना है। अरे हमारे जिज्जी, छोटकी पतोहिया नाई लइबू दादा? अरे हाँ, हाँ, काहे नाई ललका बहिनी, आउ कहत रहे न उनके मम्मी से भेज दियो, भेज दियो पतोहिया के, कहत है नाई, अब खिचड़ी बाद भेजब। हम कहें चलो ठीक है दादा, खिचड़िया बादे भेजू, कौन में बखत होइ जात है। और दुलहिन सब नैहरे के मनई भले वले बाटे आए, सब जनी ठीक ठाक है हो? हाँ आंटी जी, हम लोग, मेरे मम्मी पापा सब लोग ठीक हैं, मेरे परिवार वहाँ के सब लोग ठीक हैं। हाँ, हाँ, दुलहिन ठीक रहे के चाही दादा, जब तक जिए इंसान ठीक ठाक रहे। अरे जिज्जी, तोहर पतोहिया के गाना वाना गावे आवत है भला कि नाई? अरे बाप रे बाप, गाना के बात कहत हऊ दादा, मने हमार पतोह हमसे कम निकली गायकार। अरे गवाई ला गाना, अब देखा कस गाना गाई। अरे आंटी जी, आप लोगों को गाना सुनने का मन कर रहा है तो हमसे बोलो ना। अब देखो, मैं एक से एक गाना गा दूंगी। मैं हूँ बहू नई नवेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बहू नई नवेली, सबको सबक सिखा दूंगी। सासू से अपने चौका बर्तन, ससुर से फर्श धुला लूंगी। सासू से अपने चौका बर्तन, ससुर से फर्श धुला लूंगी। अगर करेंगे तीन पाँच तो, अगर करेंगे तीन पाँच तो 100 नंबर बुलवा लूंगी। अगर करेंगे तीन पाँच तो 100 नंबर बुलवा लूंगी। मैं हूँ बहू नई नवेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बहू नई नवेली, सबको सबक सिखा दूंगी। हाँ? जेठनी से अपने झाड़ू पोछा, जेठ से पानी भरा लूंगी। जेठनी से अपने झाड़ू पोछा, जेठ से पानी भरा लूंगी। अगर करेंगे तीन पाँच तो, अगर करेंगे तीन पाँच तो 100 नंबर बुलवा लूंगी। अगर करेंगे तीन पाँच तो 100 नंबर बुलवा लूंगी। मैं हूँ बहू नई नवेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बहू नई नवेली, सबको सबक सिखा दूंगी। देवरानी का रोटी चूल्हा, देवर का अकड़ भुला दूंगी। देवरानी का रोटी चूल्हा, देवर का अकड़ भुला दूंगी। अगर करेंगे तीन पाँच तो, अगर करेंगे तीन पाँच तो 100 नंबर बुलवा दूंगी। अगर करेंगे तीन पाँच तो 100 नंबर बुलवा दूंगी। मैं हूँ बहू नई नवेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बहू नई नवेली, सबको सबक सिखा दूंगी। आंटी जी, हमारा गाना कैसा लगा? अरे दुलहिन दादा, तोहरे गाना के तो कौनो जवाब नाई है दादा, एकदम एकदम नई नई गाना निकाले हो दादा, बहुत गजब लागत हर गाना सुन के जीव खुश होइ गए। तो ठीक है आंटी जी, इसी बात पे एक गाना और सुना देती हूँ। उ का है दुलहिन, अब जाए देना, अब घर हूँ बहुत काम वाम करे का है, तब अब फिर कहियो आए तब सुनाई दिहू। अरे नहीं नहीं आंटी जी, एक गाना और सुन लीजिए तब जाना। के लीहैं बलमा उधार हो, बलमा चित से उतरी गए। के लीहैं बलमा उधार हो, बलमा चित से उतरी गए। हम तो कह्यो बालम खेल कूद आयो, हम तो कह्यो बालम खेल कूद आयो। अरे फोरि आए आपन कपार हो, बालम चित से उतरी गए। से उतरी गए। के लीहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। के लीहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। हम तो कह्यो बालम खेत गोड़ि आवा, हम तो कह्यो बालम खेत गोड़ि आवा। अरे गोड़ि आए अंगना दुआर हो, बालम चित से उतरी गए। गोड़ि आए आंगन दुआर हो, बालम चित से उतरी गए। के लीहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। हम तो कह्यो बालम पढ़ लिखि आवा, हम तो कह्यो बालम पढ़ लिखि आवा। फाड़ दिहिन कापी किताब हो, बालम चित से उतरी गए। फाड़ दिहिन कापी किताब हो, बालम चित से उतरी गए। के लीहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। देखो आंटी जी, हमार नया जमाना के नया नया गाना। हाँ दुलहिन, बहुत नया जमाना के तोहार गाना सुन लिहन दादा, पिरन तार होइ गएन हम त, बड़की जिज्जी के बस पिरन तार होए के बाकी है। अरे दादा, जब तोहरे सब पिरन तार होइ गए तो मने हम नाई पिरन तार होइ जाब? आय मने हमार पतोह एतना मनहा से एतना रगिया गावत हैं, आय तोहरा सबके सुनावत हैं, तो पिरन तार तो होबे करब।